जय अवध के माटी, जय अवध के संस्कृति। तो भैया, हमारे देखे वाले अवधी समाचार जल्दी जल्दी लाइक, कमेंट, शेयर करब शुरुआत कर दे। हम आपका अवधी समाचार लेके आई गया ही सुल्तानपुर और आसपास के बड़ी बड़ी घटनाक्रम। सुल्तानपुर मा आज कई अहम घटनन के चर्चा रही। अखंड नगर पुलिस और एसओजी का मोबाइल टावर चोरी गैंग का बड़ा पर्दाफाश किहे हैं, जौने मा पुलिस अधीक्षक चारू निगम और एसपी साथे रहि के, एडिशनल एसपी रहि के खुलासा किहे हैं। एकरी बाद भैया, ओम नगर मा दुई बहनियन का पीछा करे के मामला रहा, ओपे पुलिस कार्रवाई किहे बा। हलियापुर मा आमघाट के पुल से युवक का कुछ मामला नदी मा भा है, जौन दुखद घटना रही है। लम्हुआ मा चोरी भा है। शहर विधायक विनोद सिंह 3 करोड़ के इलेक्ट्रिक सौदा गृह के सौगात देहे हैं। और भैया, विटामिन ए अभियान का शुरुआत होइ गया है और सपा नेता का प्रदर्शन जैसन मुद्दा से जिला दिन भर गरम बना रहा। पुलिस प्रशासन और राजनीति तीनों मोर्चन पे आज हलचल देखे के मिली। तो भैया, जल्दी जल्दी जुड़ जाएं, ज्यादा से ज्यादा शेयर कमेंट करें। बहुत बेहतरीन। तो आज बहुत बेहतरीन हम शुरुआत करते ही है कि टावर चोरी गैंग पर पुलिस का बड़ा प्रहार भा है। सुल्तानपुर अखंड नगर पुलिस और एसओजी टीम मोबाइल टावर से तकनीकी सामान चोरी करे वाला अंतर जनपदीय गैंग का पर्दाफाश कइ देहे बा। चारू निगम के निगरानी मा पांच शातिर अपराधियन के गिरफ्तार कीन गया है। पुलिस के हाथे अवैध असलहा, 2 लाख रुपया नकदी और बरामद भय बा। इस्तेमाल करे वाली वैगन are car मिली है। पुलिस कहत है कि गैंग मेरठ और लखनऊ से जुड़ी बा और रात मा रेकी करे और चोरी करे। पुलिस टीम 25,000 का रुपया के इनाम मिला है खुलासा मा। एकरी बाद भैया, ओम नगर मा दुई बहनन के पीछा करे वाला मामला रहा है, तो ओका पुलिस जौन बा तत्परता देखावत युवक के पकड़ लिहिस और पकड़े के बाद तो ओमे नाय क्लियर भया है, लेकिन ई भय जैसे जानकारी है, पुलिस मौके पहुंची, सब शोर मचाए, भागे, तो उनके पूरा सीसीटीवी फुटेज खंगाला जात बा, जैसन मिले वैसे पुलिस धय दबोचे। आमघाट पुल पे युवक का जौन मामला रहा, बताए है कि ओके सूचना पे पहुंची, गोताखोर टीम पहुंची, लेकिन यह है कि युवक का जब तक भय तब तक हुआं पता लाग अस्पताल मा दवा इलाज चालू भा, लेकिन हाथे नाय लाग मामला। तो एकरी बाद लम्हुआ में चोरी से मच गया हड़कंप। ग्राम मुरली तरावा, थाना लम्हुआ में दीपक कुमार तिवारी अब गैर जनपद से आपन घर वापस आवत रहे तो देखे कि उनके घर में चोरी होत रही है। चोरी होत के दंग होइ गए तो पुलिस को फोन किहे। पुलिस मौके पहुंची, सीसीटीवी फुटेज और इलेक्ट्रॉनिक साक्ष्य खंगाला जात बा। संदिग्ध लोगन के पूछताछ जारी बा। शहर का मिला इलेक्ट्रिक सौदा गृह। विनोद सिंह, जौन सुल्तानपुर जनपद, सुल्तानपुर के विधायक विनोद सिंह हथिया नाला शमशान घाट पर लगभग 3 करोड़ रुपया के लागत मा इलेक्ट्रिक सौदा गृह का भूमि पूजन किहे हैं। विधायक कहे कि अमहट चौराहा पर फ्लाईओवर बने से शहर के ट्रैफिक जाम से राहत मिली। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के सहयोग के जिक्र किहे हैं कि उनसे मिला रहे, बड़ा सहयोग क बात रखी गया। हमरे वरिष्ठ शिक्षक रामजी सिंह हमारे फेसबुक पर लगातार ई कार्यक्रम देखत हैं और लिखत हैं कि बहुत अच्छा, बहुत सुंदर प्रस्तुति है भैया, बहुत बहुत आभार है आपका। एकरे बाद भैया स्वास्थ्य विभाग मा आई जाए, विटामिन ए अभियान का शुरुआत होइ गया है। कुड़वार क्षेत्र मा विटामिन ए संपूर्ण अभियान शुरुआत भा है। डॉक्टर भारत भूषण जौन सीएमओ हुए, बताएं कि 9 महीना से 5 साल तक के 2,70,000 बच्चन का विटामिन ए का खुराक मुफ्त पिलाई जात बा। एक बात भैया, जौन दिन मा सबसे ज्यादा चर्चा रही सपा नेता के प्रदर्शन, अखिलेश यादव के बिटिया पे जौन कथित टिप्पणी के मामला रहा, ओका लेके सपा नेता पुलिस अधीक्षक कार्यालय पहुंच गए। पूर्व विधायक अरुण वर्मा और शकील अहमद की अगुवाई मा ज्ञापन सौंपा गया। पुलिस अधीक्षक चारू निगम ज्ञापन शासन तक पहुंचावे के भरोसा देहे हैं। एक बात भैया, अभी तो रही सुल्तानपुर जनपद का खबर, तो जल्दी जल्दी आप जुड़ जाएं। अब हम मंडल में चलते ही अयोध्या मंडल के जितनी टॉप खबर यहाँ ओका आप लइके आवत ही भैया। तो अयोध्या मंडल और पूर्वांचल के कई जिला मा आज राजनीतिक, धर्म अपराध, शिक्षा और जन समस्या से जुड़ा कई घटना चर्चा में बा। कतौ राम मंदिर के चढ़ावा का मामला गरम भा है, तो कतौ आंधी तूफान से दर्दनाक हादसा भा है। पुलिस भर्ती परीक्षा, विकास योजना और सामाजिक कार्यक्रम का खबर से पूरा इलाका हलचल में बा। अब भैया का विस्तार से आ जाए, राम मंदिर चढ़ावा मामला दिल्ली तक पहुंच गया है। अयोध्या में राम मंदिर चढ़ावा में कथित जौन गड़बड़ी और चोरी का मामला अब दिल्ली तक पहुंच गया है। खुद का मंदिर का पूर्व लेखा अधिकारी बतावे वाले महिपाल का आरोपन के बाद आरोप लगा है, प्रधानमंत्री कार्यालय यानी पीएमओ ट्रस्ट से रिपोर्ट मांगी गया है। निर्माण समिति अध्यक्ष नृपेंद्र मिश्र अयोध्या पहुंच के स्थिति की समीक्षा करत हैं। मामला अब राजनीतिक और धार्मिक दूनों स्तर पर चर्चा मिल गया है और चर्चा बढ़ गया है। गांव में डिजिटल लाइब्रेरी के नई पहल भया है। जिला प्रशासन ग्रामीण छात्रन खातिर बड़ा कदम उठावे जात बा। गांव में अब डिजिटल लाइब्रेरी का राष्ट्रीय नेटवर्क से जोड़ा जात बा। अब प्रतियोगी परीक्षन के तैयारी करे वाले छात्रन का गांव में ऑनलाइन पढ़ाई और रिसर्च सामग्री आसानी से मिल जाए। सही बात यह भैया, जब डिजिटल लाइब्रेरी होइ जाए और ओका कहा तहा नेशनल लेवल पे एकदम कनेक्ट होइ जाए, तो सभे अपने गांव में बैठ के पढ़े। तो अब भैया जौनपुर के समाचार आई जाए, आंधी में दीवार गिरे से किशोर के घायल होइ गया है। जौनपुर में तेज धूल भरी आंधी इतनी जबरदस्त है कि पक्की दीवार गिर गई है, तो जो में एक किशोर दब गया है। परिवार के इकलौता लड़का रहा है। एक बात गांव भरे में भाई इतना बड़ा मामला होइ जाए तो जाहिर सी बात है शोक होइ जाए। पुलिस भर्ती संपन्न भय। जौनपुर के 21 केंद्रन में यूपी पुलिस परीक्षा के अंतिम दिन सख्त सुरक्षा के बीच संपन्न भा। हजारन अभ्यर्थी परीक्षा देक ताई पहुंचा रहे। कई छात्रन कहें कि रीजनिंग और जीएस के सवाल कठिन रहा। प्रतापगढ़ आई जाए भैया, प्रतापगढ़ के जौन समाचार है अवधी, वो है हजारन अभ्यर्थियन के छूटी परीक्षा। अभी कैसे भैया? प्रतापगढ़ में यूपी पुलिस भर्ती परीक्षा के आखिरी दिन कड़ा पहरा देखे के मिला। हालांकि हजारन परीक्षार्थी परीक्षा में शामिल ना हो पाए। उड़न दस्ता और सुरक्षा एजेंसियन के निगरानी के बीच परीक्षा संपूर्ण शांतिपूर्ण ढंग से पूरी भय बा। बड़ा मंगल पे बड़ा भंडारा और सेवा। कुंडा और शहर के कई हनुमान मंदिर में सुंदरकांड हवन और विशाल भंडारा आयोजित भा। राहगीरन के हलुआ, चना और शरबत बांट के सेवा भाव दिखावा गा। अब भैया अम्बेडकर नगर के खबर सुन ल्या। अम्बेडकर नगर जौन अवधी समाचार है, उस शीतला माता मंदिर के विशेष पूजा भया है। अम्बेडकर नगर के प्रसिद्ध शीतला माता मंदिर में भाजपा नेता और पूर्व सांसद विशेष पूजा अर्चना खातिर के हैं। देश के प्रगति और नई सरकार के सफलता खातिर पूजा कीन गई। बरसात से पहले नाला के सफाई अभियान चालू हो गया है भैया। नगर पालिका अकबरपुर में, मतलब अम्बेडकर नगर में, जो नगर पालिका अकबरपुर है भैया, बड़ा अच्छा काम होत बा। अगर यह तरीके से बरसात से पहले जल भराव रोके खातिर यह जनपद में अबहिन से नाला क शुरुआई होई के बा सफाई के, तो नगर क्षेत्र में मशीन और मजदूर लगाए के युद्ध स्तर पर सफाई चलती बा। बहुत अच्छी पहल है। एक बात भैया अमेठी समाचार आई जाए, परीक्षा खातिर यूपी 112 मददगार साबित होई। अब कैसे मददगार भय? अमेठी में परीक्षा दे जात नेहा नाम के छात्रा बस स्टैंड पर फंस गई रही, तो समय कम देख पुलिस के यूपी 112 टीम तुरंत मदद खातिर पहुंची। फोन की तो पहुंच गई, सरकारी वाहन से परीक्षा केंद्र पहुंचाए दिस। लोग पुलिस के कार्य के बहुत सराहना करता, कहता बहुत भूर भूर पर कि भैया ये तरीके से 112 सेवा की, बहुत अच्छी बात यह है। ऑपरेशन चक्रव्यूह का 100 दिन पूरा हो गया है। अमेठी पुलिस के ऑपरेशन चक्रव्यूह 100 दिन पूरा हो गया। पुलिस दावा करत बिया कि यह अभियान के दौरान 608 अपराधियन का गिरफ्तारी भय बा और करोड़ों रुपया का ड्रग्स बरामद भा। पुलिस कहत यह है कि अपराध में काफी कमी आए बा। अई भैया, अबहीं आप सब देखत रहे पूरे अवध के। अब हम लखनऊ के टॉप खबर और देश के टॉप खबर लेके आप सबके सामने आवत ही। तो भैया सुनब चालू कर दें, ये अवधी समाचार आए। हम आपको होस्ट, हम आपको बतावे वाले कपिल देव शुक्ल और आप देखत हैं अवधी समाचार। जय अवध के माटी, जय अवध के संस्कृति। तो भैया बहुत बड़ी चीज है, आप ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें और जौन हमारे गांव जवार के जौन बहुत दूर दूर जाके बैठा हैं देश विदेश में, कई सात समंदर पार जेका बोलत हैं, तो उन्हों सबके ताई बात पहुंचावे के ताई, अवधी समाचार पहुंचावे के प्रयास करते ही भैया। तो ज्यादा से ज्यादा शेयर, लाइक, कमेंट करत जाए। उत्तर प्रदेश के राजधानी लखनऊ और पूरा देश आज कई बड़े मुद्दन से गरम रहा। कतौ पुलिस भर्ती परीक्षा शांतिपूर्ण ढंग से पूरी भय, तो कहूँ बिजली कटौती पर सरकार सख्त दिखी। राजधानी में हरियाली बढ़ावे खातिर नया अभियान शुरू हो गया, जबकि देश भर में नीट परीक्षा मामला, गैस सिलेंडर महंगाई, जम्मू कश्मीर मुठभेड़ और मानसून अलर्ट चर्चा में बा। देखी तय आवे भैया, अब हम आपको थोड़ा सा संक्षिप्त बताए देही, विस्तार करे चलते ही। लखनऊ का ताजा अवधी समाचार, पुलिस भर्ती परीक्षा शांतिपूर्ण ढंग से संपन्न होई गए। पूरा उत्तर प्रदेश समेत लखनऊ के सभे परीक्षा केंद्र में 3 दिन चली यूपी पुलिस परीक्षा भर्ती आज सकुशल संपन्न होई गए। केंद्रन में बड़ा सुरक्षा इंतजाम, बायोमेट्रिक जांच और जैमर व्यवस्था लागू रही। कई अभ्यर्थियन कहें कि आखिरी दिन गणित और रीजन के जौन कुछ रीजनिंग का सवाल रहा, वो थोड़ा कठिन रहा है। अब बिजली विभाग के आई जा भैया, यह टाइम पे बहुत तगड़ा एक्शन चलत बा, नो कट आदेश भा है। भीषण गर्मी और उमस के देखत बिजली विभाग अब सख्त होइ गए बा। उत्तर प्रदेश पावर कारपोरेशन यानी यूपीपीसीएल लखनऊ के सब स्टेशन का आदेश देहे हैं कि रात में अघोषित बिजली कटौती न होए। फॉल्ट आवे पे 30 मिनट के अंदर ठीक करे के जिम्मेदारी तय करा। पार्क और ग्रीन बेल्ट सुंदर बने कैसे? तो लखनऊ विकास प्राधिकरण यानी एलडीए गोमती नगर और सुल्तानपुर रोड क्षेत्र में वृक्षारोपण अभियान शुरू कर देहे बा। जून महीना भर में करीब 50,000 छायादार पौधा लगावे का लक्ष्य रखा गया है। शहर का हरियर और साफ सुथरा बनावे पे जोर दीन जात बा। एकरी बाद भैया आई जाए सड़क हादसा पर प्रशासन सख्त है। परिवहन विभाग चारबाग और पॉलिटेक्निक चौराहा क्षेत्र में अभियान चलावत बा। 18 ओवरलोड और बिना फिटनेस वाली डंपर और कमर्शियल वाहन सीज भा हैं। विभाग कहत यह है कि सड़क दुर्घटना रोके खातिर अभियान लगातार चलावत बा। देश के जौन बड़ा समाचार आए भैया, ओहमे आई जाए नीट मामला सुप्रीम कोर्ट में जौन चलत बा, ओपे कुछ बताई दी कि ग्रेस मार्क नीट परीक्षा, मेडिकल प्रवेश परीक्षा, ग्रेस मार्क और पेपर लीक विवाद अब लखनऊ सुप्रीम कोर्ट में पहुंचे है। तो अदालत जौन बा नेशनल टेस्टिंग एजेंसी यानी एनटीए से जवाब मांगे बा, कहे बा परीक्षा की शुचिता समझौता कतई बर्दाश्त न होए, लाखन छात्रन के भविष्य के देखत कोर्ट सख्त रुख अपनाए बा। एकरी बाद भैया गैस सिलेंडर महंगा भवा, ओका फिर से हम आपका अपडेट कर दी, बताए रहे, कलो बताए रहे। तो ई जौन महंगा भवा है, 29 रुपया के महंगाई भवा हर जगह, लेकिन सबसे ज्यादा गृहिणियन के चिंता बढ़ गया है, रसोई उन्हीं के ऊपर जिम्मेदारी बा। जम्मू कश्मीर में आतंकी मुठभेड़ जारी रही है। तो डोडा क्षेत्र में सुरक्षा बल और आतंकियन के बीच भीषण मुठभेड़ जारी रही। सेना और पुलिस द्वारा इलाका घेर के तलाशी अभियान तेज कर दीन गया है। सुरक्षा एजेंसियन का हाई अलर्ट पर रखा गया है। एक बाद 12 राज्यन में भारी बारिश के अलर्ट आहे भैया। भारतीय मौसम विभाग आईएमडी चेतावनी देहे बा कि मानसून तेजी से आगे बढ़त बा। महाराष्ट्र, गोवा, गुजरात और तटीय कर्नाटक समेत 12 राज्यन में भारी बारिश, ऑरेंज अलर्ट जारी भवा। कई जगह जलभराव और तेज हवा चले का आशंका जताई गई बा। तो ये भैया आप सब देखत रहे सुल्तानपुर जनपद का टॉप खबर, पूरे अयोध्या मंडल का टॉप खबर, एकरी बाद लखनऊ का टॉप और देश का टॉप। अब भैया हम कल फिर अवधी समाचार लेके आऊँ आपके सामने। अब हम तैयारी करे चलते ही पूछता है सुल्तानपुर के एक चर्चित शो में। तो हमारे जो दर्शक हैं देखे वाले, ये भैया 8 बज के 35 मिनट पे पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर हम लाइव हो चलते ही। अवधी समाचार कल फिर लेके ही समय पे अवधी तक पे आउब। तो आज भैया इतना ही समाचार रहा हमरे पास अवधी समाचार, कल फिर बेहतर लेके आउब। हम बार बार एक रिक्वेस्ट करब कि ज्यादा से ज्यादा शेयर, कमेंट, लाइक करत जाए, ये अवधी समाचार के ज्यादा से ज्यादा बढ़ावत जाए, ये आपका समाचार आए। और पूछता है सुल्तानपुर लाइव शो शुरुआत होए वाला बा 8 बज के 35 मिनट पे, जौन आवे वाले 2-4 दिन में 8:30 बजे से 9 बज के 10 मिनट तक केवल आई। 40 मिनट का कार्यक्रम रहे डिबेट शो, जहां मुद्दन पर चर्चा होए, आम जनता के जौन पीड़ा बा, अगर आम जनता लाइव के माध्यम से, डिबेट के माध्यम से अपन बात रखे, वो फिर चर्चा खुल के होए। तो ई कुल मिलाए के हमारी कार्यक्रम आम जनता का कार्यक्रम है, ऐसे आप सबका स्नेह, दुलार, प्यार बना रहे। हम कल फिर अवधी समाचार लेके आउब। आज हम आप सबसे विदा लेते ही, कल फिर बेहतर अवधी समाचार लेके आपके सामने फिर आउब। तब तक के ताई हम आपसे विदा लेते ही, राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।